जिज्जी, ई अन्हेरवा महिया, इतने ठंडिया महिया, तू बहरवा निकल का बैठी बाटे मुँह लटका एकदम से ना, कवन दिक्कत परेशानी है ये बतावा? अरे ए बहिनी, तुसे काव कही अब हम, माई के हमरे बाय तबीयत खराब और लगाए हन फोन, तो कहीं बच्ची 10 रोज खत्ती चली आउती तो बहुत नीक रहत है। और बूढ़ा से ना हम पूछन कि चली जाए नैहरवा घूम आई, माई के हमरे तबीयत बाय खराब, खाना पीना बनावन बहुत दिक्कत होत बाटे, तो बूढ़ा हमरे ऊपर चिल्लाई के रख ली। अब तू ही बताओ का करी, महतारी हो हमार, सोच सोच के एकदम हमार जीव जात बाय। अरे ए जिज्जी, तुहू बूढ़ा बूढ़ी के ना सुनो, ठीक बाटे? मने माई के तबीयत खराब बाटे, तो अगर जो मना करत बाटी हुआ, तो कौन जरूरी बाटे रुके कहिया? चुम्मार कहिया आपन बैग सैग पैक करो और चली जाओ। जान पाई बाटे, आपन तबीयत खराब होत हवन कही, तो तुरंते बुला लेती अपने धिया कहिया। मने तीन तीन तू पतुआ रहे पहिया घर अभी, और बुला लेती, और मने तोहरे घर तो केहू नहीं बाटे, और तुहे काहे नहीं जाए दी है? और हमरे दुजनी बाटी ना घर कमा संभाले खत्ती, जाओ अपन 10-15 दिन जौन हो, जब तक ठीक ना हो जाए ना, तब तक रह के आओ। अरे हाँ जिज्जी, ललका जिज्जी सहिए कहत बाटी। चुपचाप मार कहिया आपन बैग पैक करो और चल दियो। जान पाई बाटे, कोनो जरूरी नहीं बाटे कि बूढ़ा से तू पूछ के जाओ। अरे बूढ़ा वह लायक हइये नहीं बाटी, तो उनसे तू पूछबो का? वह लायक कर्मवा किए होती, वह लायक करती करतुतवा, तो तू पूछती तो नहीं को रहा। अब तू पूछू, तुरंते नहकार दी, कवन फायदा बा, कवन मतलब बा पूछे? आपन बैग सैग पैक करो और जाओ। और माई के तबीयत खराब बाटे, वहाँ पहुँचे जरूरी बाटे, यह मुँह लटकाए ना बैठो तू। काव कही बहिनी, इहे कुल सोच के ही आपन बैग सैग नहीं पैक के इतना नहीं तैयार होइत बाटे कि अब्बे आई बुढ़िया अगर जो देख ली तो दुनिया भर के बात सुनाई, और हमसे बात बर्दाश्त नहीं हुई, हुई गई झगड़ा। यही के नाते हम कुछ नहीं रिक्स लेत बाटे, नहीं तो अबलिक हम तो चुपचाप मार के चली गए होतन। ओकर बात हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे। अब वो चार बात बोली, हम वो चार बात बोलब, गाँव जवारे वाले बैठे खाली खाल मजा लिए कि हो देखो बुढ़िया पतोहिया लड़त बाटे दोनों मिल मिल के। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो लास्ट तक देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब जरूर कर लियो, साइड में बेल आइकन घंटी हो का प्रेस कर लियो। अरे ए जिज्जी, हमार कहा मानो तो बूढ़ा का टेंशन ना लियो। अरे बूढ़ा तो वह मेर हइये बाटी, बूढ़ा कब्बो चार बात यहाँ से सुनाई है, चार बात वहाँ से सुनाई है, तब जाए कहिया उनके खाना हजम होता है। अगर जो यहाँ वहाँ केहू के ना बोलिए ना तो उनके खाना ना हजम होई। एका जाने रहो तू, तू जाओ पैक करो कपड़ा लत्ता है अपन, बूढ़ा है तो बूढ़ा से ना हम बतुआ लेबे। मने घर के कमवे करे खातिर तो रोकत बाटी हो तू, हैं? आय, मने केतना काम घरा पड़त बाटे, दू दू जनी हमरे बाटी का करे खातिर बाटी, कह लिया जाई। अरे ए ललका बच्ची, तुसे काव कही हम, अब कौनो काम हमरे नैहरे पड़त है, केहू के शादी बियाह पड़ गया, कौनो काम का स्थान नहीं हमरे अम्मा बाबू, तो एक दिन पहले हम जाई थे और यही गाँव जवार में मेहरारून के देखी बाटे हम, केहू घरे शादी बियाह कौनो काम काज पड़ गए तो 10 दिन पहले जा कहिया बैठा थी अपने नैहरे, लेकिन तो नहीं हमरे अंदर उ आदत नहीं बाटे। अरे हम सोचित बाटे कि घर परिवार बाटे, संभाल के लेके आवे बाटे कुलिए, लेकिन आज हमरे माई के तबीयत खराब बाटे, बूढ़ा हमें जौन मेर बात सुनाई दी बाटे कि हमरे दादी तो लिंगुड़ी दबा रहे बाटे। अरे हाँ, हाँ जिज्जी, सहिए कहत बाटू तू। ये हमहू कहत चाहत बाटे कि शादी बियाह कइके बिटिया अगर जो अपने घरे चली आए बियाह कहिया, तो घरे अपने केतनो काम कइ दिए, कैसन काम कइ दिए, ओकर इज्जत एकदम समझ लियो कि घर के झाड़ू इतना बराबर होत है, कौनो इज्जत उज्जत होत नहीं है घरे। और नैहरे जाए के बात अगर जो कह दीस ना, तो ई समझ लियो कि अब का कही तुमसे हम। ए बच्ची, ई कुल पहिले के युग में होत रहा, अब ये कुल नियत नाई होत बाटे। अब जवन हुआ थी अपने पतोहे कहिया अपन बिटिया माना थी सास, और जवन पतोह हुआ थी अपने सास कहिया अपन महतारी माना थी, यह नियर होत बाटे। अब वह एक आध मूड़ मिल जाती कज्जड़िन कि जवन अपने पतोहे कहिया एकदम समझ ले कि कुछ समझते नाई ही। ये समझते कि बस खाली खान नौकरानी लेके आई के बाटी, नौकर हो एक ठो लगी बाटे। कुछ लोग होती हैं ऐसा, सब नाई होती। अब दूसरे काव कही जिज्जी, हम कहूँ नाई, हमरे नैहरवे देख लियो, हमरे अम्मा बाबू बाटे, हमरे भाभी बाटी, अगर जो कुछ भी लेके आवत है हमरे छोटकी बहिनिया खत्ती, तो हमरे भाभी खत्ती जरूर लेके आई है। एकदम अपनी बिटिया जैसा मानत बाटे, ना कब्बो झगड़ा, ना कल्ला, ना कुछ, ना कुछ। अगर कौनो काम काज पड़त बाटे, तो भाभी हमरे एक चक्कर कहा थी, तुरंते हमरे भैया से ना हमरे अम्मा बाबू कह के पठवावत है। जान पाए बाटे, अब ये बूढ़ा कहिया कौन चीज इनके अंदर में घोर उठा बाटे, काव बाटे, कुछ पता ही नहीं चलत बाटे। चुपचाप मार कहिया जाओ, माई के तबीयत खराब बाटे, नहीं कहूँ और बिगड़ उगड़ के खाना वाना नहीं बना पाइए, खाए पिए नहीं पाइए, जान पाई है। अरे अब काव कही बच्ची, पता नहीं कौन कौन पाप किया ना दूसरे जन्म में ही हम कि भगवान अम्मा लाए गए यही घर में भाट दीन बाटे। मने बताओ, इतना काम काज करो, पूरे घर कहिया जिम्मेदारी एकदम से लेके आओ, घर में एको पैसा की इज्जत ना रहे तो कितना दुख तकलीफ होत है। ई समझ लियो कि बच्ची हमार करजवा फाटत है एकदम से ना, हमार जेरे जानत बाटे कि कैसे हमार बीतत बाटे। ऐसन जिंदगी बितावे से बेहतर बाटे कि चली जाए भगवान के लगे प्यारी हुई जाए तो वह ठीक बाटे। काव कही अब, हमार जिया जरी के बा बूढ़ा सना एकदम। अरे ए बड़की जिज्जी, परेशान ढेर ना हो, मने हमरे सब कहूँ चली गए बाटन, हमरे सब बाटी वहीं। अरे बूढ़ा का छोड़ो, कई दिन जीहैं, 4-6 साल और जीहैं, फिर ओकरे बाद चली जइहैं भगवान के लगे, प्यारी हुई जइहैं, फिर ओकरे बाद कुल टेंशन दूरे हुई जाई। जान पाई बाटे, इतना ना परेशान हो जिज्जी तू। और जिज्जी एक काम करो, जाओ जल्दी से, नहीं तो तैयार हो। हम कलुआ कह दी बाटन कि जाए घुरहू काका कहिया मोटरसाइकिलिया मांग लावे और जाए कहिया तुरंत छोड़ आवे, अब पहुंच जाबू आधा घंटा में। जान पाई हो, ढेर परेशान टेंशन ना लियो, जाओ। अरे कहाँ, कहाँ तू चल दी बाटे? केकर मोटरसाइकिल मांगे जात बाटी वहाँ? और के तैयार हो जाए, कौनी ओर जाए के बाटे? आय, कहाँ से सबर के जात बाटी है? अरे अम्मा, बड़की जिज्जी के अम्मा का तबीयत खराब बाटे, सही से बनाए खाए नहीं पावत बाटी, उनके घर केहू है नहीं, उनके अम्मा अकेले खाली बाटी, और तुमसे कहीं कि चली जाई तो तू उन्हें चिल्लाए करे के लियो। अरे घर के कमवा करे खत्ती हमरे दीदी बैठी नहीं बाटी, कौन दीदी रहो न लोग कहिया जाए लिए होती हूँ। अरे बुजराओ, तू अब हम्मे सिखैबू कि केका जाए के बा, केका नहीं जाए के बाटे? अरे हमार घरा हुए, हमार राज चली। बियाह के लइके आए बाटी तोहका हम, समझू बाटे? हम जहाँ कहब तहाँ जाए के बाटे, जहाँ कहब तहाँ नहीं जाए के बाटे। एका जाने रहो तू, तोहरे लोग का मन नहीं चली भाई, जीवित बाटी, हम जिंदा बाटी, समझ गए बात तो। अरे तो बूढ़ा सुनो, तब का करे के है, तहर तनिका भर तबीयत खराब होत है, तुरंते अपने बिटिया के लगे फोन लगाई देती हूँ, "बिट्टी, अरे चली आओ बच्ची, हमार तबीयत खराब बाटे, हम ई नाई कर पाइत बा, ऊ नाई कर पाइत बाटे।" अरे तीन तीन पतुआ घर रहे पहिया, तोहर एकदम से छाती फाट जात है, तोहर के सेवा सत्कार नाई करते हैं, एका बताओ तो हम्मे तू। अरे ए बूढ़ा, चुपचाप मार के यहाँ ना जिज्जी के जाए दियो, ना ये चुरकिया पकड़ के बाहर हम लेब उखाड़। एक बात ध्यान रख लियो तू, तोरे जुल्म और अत्याचार से यहाँ हमरे सब बहुत परेशान हो गए बाटी। एका समझ भर ले लियो तू, जान पाई बाटे, चुपचाप मार के यहाँ जाए दियो, ना ये हमरे गुस्सा बहुत कसके लागत बाटे। बड़की जिज्जी तब से मुँह बोलाए बैठी बाटी, हमसे देखा नहीं जात बाटे, जान पाई बाटे तू। अरे अन्हे बुजरो को देखो, छटाक भरे के हई नहीं बात इतनी बड़ी बड़ी। अरे अब काव कही, हमरे रहमो करम पर तोहरे सब जियत हयू, जान पायू है ना? एक चक्कर खदेर कहिया नैहरे करब ना, कुल अकिल ठौरी हो जाई, कुल अकिल ठिकाने लाग जाई, जान पाई बाटे। नहीं चुपचाप मार के चलो घर में फटाक से, चुप चुप चल। त ये हरिये ना, ये हरिये ना देख नहीं तो ये सुनाई मानी ई बुढ़िया, ये सुनाई मानी, रुक एकर अकिल ठौरी कर बाटे हम, रुक तो। देखो बूढ़ा, चुपचाप मार के है ना, और तू बैठी रहो, और जिज्जी के यहाँ जाए दियो, उनके अम्मा का बात तबीयत खराब, नहीं है पथरा उठा के पटक दे मुड़वा पहिया, होई चपनी मुड़वा तहार, और सुधार लेबू परलोक तू, और हमारे सब ऐसो आराम से जिंदगी जिया जाई, तोहरे कष्ट से ना मुक्त तो हो जावा जाई। अरे, अरे बाप रे बाप, इतना बड़ा पाथर उठाए बाटे रे भतार काटी। जाओ, जाओ, जाओ मटका तू, हम तोहे नहीं रोकब। अरे तुहन कौनो कहिया नहीं रोकब रे हम। जाओ, जाओ, तुरंते जाओ, जहाँ मर्जी कहे तहाँ जाओ। अब हम ना रोकब दादा, ना रोकब। पथरा रख दे रे, रख दे पथरा, नहीं गिर पड़ी ना तो हम तो मरिन जाबे। अरे ये जिज्जी, हम तो कह रहे पटक दे मुड़ा पहिया होई लागे। समझ लो बवाल तो खत्म होई, पीछा तो छूटी ऐसन सास से ना। अरे ऐसन सास ना केहू कहिया मिले ना, हम तो मनाइत बाटेन। अरे हमरे सबके जीव कच्चा होई गया बाटे, हमरे सबके जियरे जानत बाटे कि कौन मेर बितावा जात बाटे ये एकरे साथे। अरे तो बूढ़ा, छोड़ दीत बाटे आज हम, लेकिन तो एक बात एका ध्यान रख लियो तू, आज के बाद ना तीन तीन पतोह बाटी तोरे, और कब्बो अगर से केहू नैहरे जाए कहिए ना तो केहू को रोकियो भल्ले ना, और समझ लियो हंसी खुशी से भेजियो, नहीं जाने रहियो, दोबारा अगर से पाथर उठाए ना तो उठा के पटक दे मुड़वे पहिए तोरे हम, और ये तो सत्यानाश तोहार। अरे राम हो राम, जाओ, जाओ ए मोटका, अरे जाओ तू जाओ, तैयार हुआ बच्ची, हम जाइत बा कहीं बटर मोटरसाइकिल लेके चला आवे गौवा महिया, केहू से ना छोड़ दे तोहे हम, जाओ तू जाओ, जाओ, जाओ। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई, तो कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले जाई, साइड में बेल आइकन घंटी ओका जरूर प्रेस कर ले जाई, ताकि ई पथरा हमरा ऊपर से ना हटाई ले दादा। और सबसे पहले वीडियो पावे के लिए चैनल के सब्सक्राइब करे के और बेल आइकन जरूर प्रेस करा जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए।